अरे घोरावत रहेन, पहिले बैठउ तो। अरे दादा हो, अरे दादा हो। ना कब हमसे फोन कराए दियो, हमार जीव धरत उठावत है कि बात कहूँ आगे ना बढ़ाए लागे। हम तो फोनवा बताए देबे रहन, तुहन तो रोके हो। हम नाहीं चाहित है दादा, कोई से रिसाबासी रहा है, हमार कोई दुश्मनी रहा है, हम यहाँ का नाहीं चाहित। लड़कन का ना बतावा जाए, तोहरे ऊपर चाहे जौन आंधी बयार आई जाए, कोई बतावा ना जाए। अरे दादा, तू यही मेर बोलिहो, लड़के जूझ जइहैं। कवन गलत किहन अगर बताए दिहन? तू तो बतइबे नहीं रहे हो। गड़बड़ होइगा, गड़बड़ होइगा। मेहरारू उनके बतावत रहे कि गाड़ी कालिन संझक बैठ लीनी, आवत होइहैं, आवत होइहैं। तू जरूर बताई होइहो। हाँ, परपंचिन तो हौ तू, तू हौ परपंचिन। भला सोचत हौ तू उनका यहू गत पर, भला सोचत हौ। चोटान हम ही नान, लेकिन तब्बो, तब्बो हम ही नाहीं चाहित है कि उनके अनभला हुए। दादा, तोहरा साथे यही मेर होइगा तब्बो कौलौ लायक नाहीं छोड़ी तूका, खोपड़ी फोड़ डारी तोहार। घायल कइ दिहिन तुहका, ओकरा बावजूद, ओकरा बावजूद दादा तू उनके भला निहारत हो। हम वैसाइत निहत्था रहेन, और हम का ई जानत रहेन कि वह हमरे ऊपर लाठी छोड़ दिया है। बतावे नाहीं दिहो तू, नहीं हम बताए देबे रहेन कि ओ भइया बाप का तोहरा मारी नहीं। हाँ, यही लागे गाड़ी बैठ लियो, चलाओ। और लइ लियो बदला। हमार जो बहुत घबरात, घबरात बहुत है दादा, बात बढ़ी ना जाए। अब आवत है, जौन उनके मन होई, जौन उनका अवगति, तौन करिहैं, रोक्यो ना। या काम किहो भाई, आय, लड़कन का कौनो मेर अपने कसनी में राख्यो। तोहरे तो खाली चोट लागी, घाव समझ ल्यो घर भरे के भा। दुश्मनी किहे कुछ मिली ना बूढ़ा। अरे हमका ना सिखाओ, हमका ना बताओ, यह करत मोर उमर बीती गए, बीती जाए जवानी, टटिया क्या खुरकावा नानी। हम जानते नहीं हन कुछ। दवाई खाए हो तो आराम करो, आराम करो। जाओ, जाओ। अरे दादा, अरे राम हो, अरे दादा हो, अरे बाप हो। आह। गयू। निकर के द्वारो तरफ ताक लिहो, घर में ना बैठी रहो। तै कहे, वही घर में बैठी रहो। सुनियो हो, वाह देखो भइया आइ गए। आओ भइया, आओ। का बा बप्पा? पहिले जाओ, अपन कपड़ा लत्ता उतारो, आय, झोरा मंतरा धरो, ओकरा बाद बतुआओ। अतरा सब कुछ होइगा, तू हमका बतइबे नहीं कियो, बताइब उचित नहीं समझ्यो। कोई परदेस रहे तो वका फोने पे यहाँ जौन मामला हुए तुरंते नहीं बताए दीन जात है। झगड़ा बवाल हुए, चाहे कोई मरगी हरगी हुए, मनई तई छुपाए चलत है, तो नहीं बतावा रहा। का भा रहा? सही सही बताओ, मामला का भा रहा? सुनो, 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 वह सब भा रहा। लड़के लड़के साथे खेलत रहे, उनके घर के लड़के, वो अपने घर के लड़के, और खेलते खेलत गेंद लिहे रहे लड़के, वो गेंद उठाए कोई कुआं में बहाइन, उनके घर के लड़के बहाइन, तो हमरे घर के लड़के बहाइन, यही खातिर मामला भा। अच्छा। उनके घर के लड़के, हमरे घर के लड़के आपस में तू तू मैं मैं किहिन, तै के उठ पटकी पटका करे लागी। अच्छा। हमरे यहाँ ननकनवा चोटाई गा, छोटकना, तोरे भतीजवा। हम उनसे कहा, अब यह बतावे खातिर कि भइया, ये मेर काहे ढकेलिन, देखो या, एकर टिहुनी छील गए, यह बतावे द्वारे गया रहा। और कौनो बात तो नहीं भय रहा? और कौनो बात तो नहीं रही? अरे तुसे का बताई भइया, बतुआते बतुआत, बतुआते बतुआत वह गर्मियाए परे। तो तू का करे गयो रहा? भइया हो, बगले थुनिया परी रही, वह थुनिया उठाए और मारिन हमरे भइया, वही ठीक झौरियाए के हम गिर परे। तोहरे बात के जब कौनो वैल्यूए नहीं है उनके सबके नजर में, तब तू का करे गयो रहा हुआँ बतुआए? गिर परेन भइया, और छाय लिहिस हमरे बेहोशी, छाय लिहिस। और दोबारा फिर मारिन हमरे, तो हम करोटियाई गन तो या हथवा पे लाग गा। भैंस के आगे बीन बजाऊ, भैंस खड़ी पगुराए, वह वाला काम किहो बप्पा तू। बात तो सही कहत हो, नहकम गए उनके द्वारे, अब नहकम गए। हाथ उठाइन तोहरे ऊपर। और तू हमका फोने बतायो, "भैया हो, तबीयत हमार नहीं ठीक ही, जल्दी चला आओ।" कुल मामला बताए होते तो हम 2 दिन बाद ना आइत, हम वही दिन गाड़ी बैठ लेई, सुबेरे बैठी संझा तक आइ जाई। ओ भैया, बात बढ़ाए का पइबो, का पइबो? जाओ कपड़ा लत्ता उतार दियो भैया, अब ई सब ना सोचो। हमका रोक्यो ना, वो तोहरे साथे ही कहीं नहीं, देखो उनके साथे हम का करी थे। हाँ, पर रोक्यो ना, बस रोक्यो ना। ए भैया, ए, जाओ तू बाइक धरो जाए हुआँ, बाइक धरो जाए। आज ना रोको, ये लो बाइक पकड़ो। ये दादा, अरे भैया, ए, कहाँ जात हो? लाठी ना उठाओ भैया, लाठी ना, अरे दादा, ई लठिया लइके कहाँ जात हो? ए भैया, भैया हो। ए, इधर ताको, क्या हो? बप्पा क हमरे मारे हो, ओकर बाद रास्ता रोक दिए हो। सुनो, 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 सुनो। तू लाठी लेके आए हो, तू लाठी लेके आए हो हमरे दोनों। हम ना आए रहे, तू बप्पा के ऊपर हाथ उठा दियो। अरे बाबू! बप्पा के ऊपर हाथ उठा दियो तू, का सोच के मारे हो? रास्ता बंद किया हुआ है, रास्ता जाई थे अब्बे खोलब, हिम्मत होई तो रोक्यो। अरे बाप हो, अरे बाप मारिस। अभी तुका सिर्फ दुइ लाठी मारा है, अब अगर फिर से गए हुआँ रूंधेव और रास्ता बंद कियो, तो एक जान लियो तोहार गोड़ हाथ तूर डारब हम। तूर डारब गोड़ हाथ। मार डारे। जाओ, जेका मन हो तेका बला लायो, और जे दीदी बहिनी बीच में बोले आई, ते मारा जाई। चला जाओ, चला जाओ, नहीं अगर हमरे घर के लड़कन का पता चला, तो तोहार आज हमरे द्वारे से लहास जाई। अरे बाप, अरे बाप, दुश्मनी बढ़ी अब। अरे राम, अब का होई? दुइ लाठी तुका मारी ना, दुइ उनका मारा है, दुइ मारा बप्पा। भैया, बहुत गलत किहो, बहुत गलत किहो। हम तुसे कहा रहा उठो ना, लेकिन तू उठ के झांके हो, तब तोहार बीपी ये मेर बढ़ी है। एक काम करो तू, हे भैया, एक काम करो, अगर चाहत हो कि बात तोहार ठीक से रहा है, हे भैया, जौन हमरे ऊपर बीती, वो हम सब बर्दाश्त कर लियो, हम हियाँ सब देख लियो, यही पाए लौट जाओ भैया। मारा उनका, उनसे ज्यादा छटपटात तो तू हो। तू रही हो तो बात बढ़े, यही लागे लौट जाओ भैया, हमार हाथ जोड़ी था। कहाँ चला जाई, कहाँ चला जाई? हम आपन परान दे देब, यही लागे लौट जाओ, बैग ले लियो अपन, ले लियो भैया, जैसे ही है बैग ले लियो, तू यही पाए लौट जाओ भैया, हम हियाँ मामला कुल देख लियो। अरे बप्पा, ना घबराओ। हमार बात मानो, तू निकल जाओ, निकल जाओ भैया, लियो बैग, तू चला जाओ भैया, हियाँ जौन होई तो हम देख लिया। हाँ, चला जाओ, हमहूँ तोहरा मामा के बलाए के निकल जाब हियाँ। हाँ, तोहरा मामा के 4-6 दिन रहिले, हुएँ दवाई पानी आपन हम कराइब, और हमार अब दवाई पानी का अब हम ठिकाए नकचाने ना। हियाँ मामला ना बढ़ाऊ, निकल जाओ भैया। पाए लागी बप्पा, पाए लागी। जुग जुग जियो, जुग जुग जियो भैया, हमार कहा मान लियो, चला जाओ।